माई वका तनकी समझाई दिया। जवन दहिजरा रोज काटई बिजुलिया, जवन दहिजरा रोज काटई बिजुलिया, काली माई वका तनकी समझाई दिया। हाँ, काली माई वका तनकी समझाई दिया। जीव कई हमरे जवन केहे बा ससतिया, जीव कई हमरे जवन केहे बा ससतिया, काली माई वका तनकी समझाई लिया, काली माई वका तनकी समझाई लिया। तुहसे न बनई बात हमसे मिलवाई दियो, तुहसे न बनई बात हमसे मिलवाई दियो। जूता चप्पल से धई के लतियाई देबै, जूता चप्पल से धई के लतियाई देबै। काली माई वका तनकी समझाई दिया, काली माई वका तनकी समझाई दियो। बड़की अम्मा, केका मारती है जूता चप्पल से? देखती है बहिनी माई, कलुआ फिर आइ गवा। जरूर एकरे नाकी महक पहुँच गए रहे दहिजरा के, तब है आवा है बड़की अम्मा के लगे। अरे बड़की अम्मा, कब से तुमका गोहराए, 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 गोहराए जात है, तू तो सुनती नाहीं ना। वही अब मुँह घुमाए के पता नाहीं कौन मंत्र पढ़ती है बड़की अम्मा। देखती है बहिनी माया, इनका कलुआ भगवती गाड़ू बीता भरे के बाटे, करेठऊ कहत है कि वही घुमाए के बड़की अम्मा मंत्र पढ़ती है। अरे का बा रे कलुआ, का बा गोहरावत, हमारा अलार्म लगाए है? अरे बड़की अम्मा, हम अपने मतलब के तहत तुमका नाहीं गोहरावत ही, जौन सुनती नाहीं ना। देखती है बहिनी, ए करेठऊ कैसे ऐंठत है। तब केकरे मतलब के ताय आवा है कलुआ? अच्छा, अच्छा, हमका भेजे हैं, कहे जा अपनी बड़की अम्मा से पूछिया का बनवती हैं। अपना कहे हम औतो नाहीं रहन, 10 ठी रुपया देहे हमें। कहे जा कल्लू, टाफी वाफी बिस्कुट उस्कुट खाए लेहा। कहता है चाचा 10 ठी रुपया दिए, तो लाओ चला जाई। का बनावती है बताओ, हम जाई। अरे कल्लू, का बनावत है? दाल भात रोटी बनावत है और कुछ बने वने ना। इतनी गर्मी पड़ती है, बरहो परकाल बनाए के धरे के हमार हिम्मत ना है ना, जा कह देहा। यही तो कहा तो भेजे है बड़की अम्मा, जब दलिया वलिया बनत हुए तो बड़की अम्मा से अपने कह देहा कि हमरी का चटनी पीस के धई देइहैं। देखती है बहिनी, हमरे देवर उखाड़, यस हुकुम चलावत है जैसे हम उनका नौकर ओकर होई नौकरानी। इतना हुकुम न चलइहैं जब उनके नानी आए जइहैं। उनके नानी जौन बनाए के दे देइहैं, वही खाई लेइहैं, हमार न बिखियाद करिहैं, एका न खाबे, ओका न खाबे। तो बड़की अम्मा हमका का करे गुस्सा देखावत है? जा अपने देवरा कहा। कलो तुमका हमरो बात नहीं ना, जा चला जा। जौन हुआ तू खबर लेके आवा हा, ऐसन हमार दिमाग खराब कर दिया, और खराब हुआ तो तुमका तू सुनाओ चार बात कि तो ये सीधे चला जा। हाँ लेनी, ये गर्मी में अपने जीव भारू बाटे, जौन नमक रोटी मिल जाए, सूख रूख खाई लिए। हुआँ से देश के खबर जौन भेजावत हैं। जा तही बड़की अम्मा फिर हम, जा तही भैया हरो, हमार बड़की अम्मा देखत हा केतना गुस्सा में होई गए हैं, केतना तेज गरमाई गए हैं। जाई बहिनी धनिया उनिया के पाती लाई, चटनिया पीस के धई दी, नहीं तो एक ठी बुढ़िया भतार काटी है, न दियब ओकरे बेटा उनक चटनिया पीस के, तो मारे हमार करेजवा खाई ले। राम धे बहिनी कहत ही, यही घरे से हमार एतना जीव जरि गा बाय कि हम का बताई तुहसे। अरे बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, देखती है बहिनी हरो, ऐसा हमार दिमाग खराब रहा है कि ललकी भतार काटी आए के गोहरावती है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, और दिमाग कब हमार चाट ले। न जानी कौने के मुँह देख के आज सुबेरे सुबेरे बहिनी हम उठी रहेन, न घरे में सुखा है, न बहिरे निकरेन तो हुईं सुखा है। आई हो मोरी मैया, बड़की जिज्जी तो बड़े गुस्सा में है दादा। का बा रे ललकी, हाँ? काहे इतना गोहरावती है हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी? अरे बहिनी, बड़की जिज्जी बड़े गुस्सा में बाटी, उनसे तो बोलते डर लागत है, ऐसा ना हुए हमहू के गरियावें। हे ललकना भतार काटो, वही का मुँह घुमाए के मार मंत्र पढ़ जावती है तू, हैं? अरे बड़की जिज्जी, कुछ तो ना बोलत ही बड़की जिज्जी, कौन मंत्र वंत्र पढ़त ही, कुछ ना पढ़त ही। भतार काटो नहीं के, इतनी हम पागल यही, हैं? तू हमको पागल जानती है? अरे बड़की जिज्जी, पागल तुमका कहे तो है, दुश्मन हम काहे कहबे दादा? अरे बड़की जिज्जी, यह सोचत रहन काहे का आज बड़की जिज्जी दादा बहुत गुस्सा में है। तुमसे बोले में बड़ी डर लागत रही बड़की जिज्जी, राम धे कहत ही, इतने गुस्सा में है। अरे ललका बहिनी, बड़की जिज्जी, का भवा दादा? बड़की जिज्जी, तू तो बड़े गुस्सा में लागत यहाँ। देखत यहाँ बहिनी, ने घुघटा हो कमी रही, ये आई गई भतार काटम। अरे दखिनहा, कुछ भवा नाई ना, जात रहन अपने खेतवा धनिया नोचे, यही ललका मिल गई, यही गोहनाई, और आए के नहीं बतलाई लागी हमसे। नहीं देश के परपंच रचती हैं कि बड़की जिज्जी गुस्सा में बाटू, ई बाटू, ऊ बाटू। अरे बड़की जिज्जी, ललका बहिनी ठीक है कहती हैं बड़की जिज्जी, तू बहुत गुस्सा में बाटू, राम धे कहत ही बड़की जिज्जी। देखतिया भैया बहिनी हरो, अबहीं तक का ललकिन कहत रही, अब दखिनही आए गए। अरे बड़की जिज्जी, गुस्सा उस्सा ना हुआ दादा, का होई गवा, काहे के ताईं इतना गुस्सा बाटू? हाँ हाँ बड़की जिज्जी, काहे के ताईं इतना गुस्सा बाटू तू? अरे ललका दखिनहा बहिनी, का बताई अपने घरे का हाल तुमका हम। एक तो बहिनी रात भर बिजुली नाई रही, सोवे नाई पाएन, मारे मच्छर के रात के काटत रहे हैं, मच्छरवा काटत रहे बहिनी, इतनी गर्मी लागत रही ही कि हम का बताई तुमसे। पहला नंबर बहिनी संझैने गई बिजुली, पूरी रात बिजुली ही ना आई। दूसरा नंबर बहिनी इतनी गर्मी लागे, हम का बताई तुमसे। गर्मी के वजह से बहिनी किंचा निंदिया आवत रही हमरे, मच्छरन के मारा सोवे नाई पाएन बहिनी, इतना मसवे काटे कि काव बताई तुहसे हम, जौन हमरे देवरऊ हैं बहिनी, दाल भात रोटी बनाए रहन बहिनी मायो, हैं? उनके ना गाँड़ी मा हला है दहिजरऊ के। संदेश भेजाए रहे कलुआ के हाथे कि दाल बनत होए तो कह दे हमरी ताई चटनी पीस के धई दई अपनी बड़की अम्मा से। बताओ बहिनी, रात भर हम सोए नाई ना, दूसरे हुकुम चलावत हैं, एका न खाब, ओका न खाब, तो गुस्सा न लागे? आई हो मोरी मइया, यस हाल बाय तोहरे घर में बड़की जिज्जी। कैसे बितावत हो बड़की जिज्जी वही घरे मा? अरे हम तो एक्को दिन न रह पाई तोहरे घरे मा, ये हाल पे। अरे ललका बहिनी, जस वही घर में बितावत ही, तस तो हमारी जियरे जानत है, अब काव बताई तुहसे हम। कि बुढ़िया भतार काटी बा ललका बहिनी। अरे, उ यस हमरे जीव का काली है कि हम काव बताई तुहसे, वो और हमारी जीना हराम कइ देहे है। अरे बड़की जिज्जी, जो ई हाल है, तो चाही जी होए बड़की जिज्जी, तोहरे जगहिया उहे उबियाई जाए, उहे गुस्साए। लेकिन काव करबू बड़की जिज्जी, बितावे के तो परबे करे। अरे दखिनहा बहिनी, कहब बहुत आसान है, लेकिन रहब बहुत कठिन है। हमरे जगहिया तू परी होतू ना, तो एक्को दिन वही घरे में रह ना पौतू। अरे बड़की जिज्जी, तू तो एतना दिन बिताए लिहू, हम तो एक्को घंटा न बिताए पाई तोहरे घरे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, दखिनहा ठीके कहती हैं, सही बात बताई तई, हमहू एक्को घंटा हम तोहरे हियाँ न बिताए पाई। अरे ललका बहिनी, अब रह दिया बतिया मुलझावे, जाई धनिया में नोच लाई, नहीं तो बुढ़िया हमार करेजवा मारे खाई ले, माठा मार दे। अरे बड़की जिज्जी, टेंशन न लिया, चला हम धनिया नोचाए दियत ही तोहे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, चला हम नोचवाए दियत ही, जल्दी होइ जाए। चलती नहीं यहाँ दुइनो जनी तो चला। अरे दखिनहा बहिनी, देखतिया हा, बड़की जिज्जी खेतवा मा मुरिया यस हरियर हरियर गच्छानिया है कि देख के लालच लागतिया है। इहे मन कहत है दखिनहा बहिनी, एक मूठा लई जाई उचार के हमहू भुजिया उजिया बनाइत मुरिया के, बढ़िया रोटी से चावल से खाइत, नीक लागत बहुत मुरिया के सब्जिया भुजिया। अरे ललका बहिनी, ठीके कहतिया, मुरिया के झलरवा हमहू के बहुत नीक लागत हो के सगवा। अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी कहियो ना कहीं कि ला दखिनही ललकी लई जा तहूँ बनाए खाए ले मुरिया के झलरवा। इनकी जगह अगर अपने खेते में तैयार होते बढ़िया ऐसे हरियर हरियर, तो बड़की जिज्जी घर गोड़ दौती घर कि दखिनही दई दे, हमहू का जाई बनाई खाई। अरे ललका बहिनी, ठीके कहतिया, हमरे 10 दिन पहिले पलाकी भई रही बहिनी ललका, रोज ये मोटको पहुँची रहे माँगे, कहे कहूँ दालिम डावे, कहे कहूँ कहे साग बनाउबे। इनके मोटकनो भतार काटे के तनी मुई भई है हरियर हरियर, कहियो नह नाय कटाई भतार काटो ये मोटकनो। अरे दखिनही ठीक कहतिया, ठीक कहतिया, मोटकनो दूसरे केरे में देख लिया थी, तो ऐसे इनके राल टपक जात है, अपने केरे में नाय न मजाल केहू के किंचो दई दिए। अरे ललका बहिनी, का दई है मोटकनो? आपन सामानवा दिए में इनके जीव निकरत भतार काटो के। अरे चुप रहो रे दखिनही, नहीं मोटकी कनवा बड़ा तेज है, सुन ले तब हजार गारी दे हमका तुमका। हाँ, हाँ ललका बहिनी, ठीके कहतिया, चुप रहा। देवरा चलावत है हुकुमवा सुना हो बहिनी, देवरा मांगत है चटनिया सुना हो बहिनी। दाल न खाबै, भात न खाबै, ना खाबै हम कुछु, हमरी ताई पीसा तू चटनिया सुनाए भौजी, हमरी ताई पीसा तू चटनिया सुनाए भौजी, हमरी ताई पीसा तू चटनिया सुनाए भौजी, हमरी ताई पीसा तू चटनिया सुनाए भौजी। हाँ, हाँ, देवरा चलावत है हुकुमवा सुनाए बहिनी। अरे बड़की जिज्जी, तू तो कहियो बतउबो न भयू कि हमरे खेतवा में मूरी हरियर हरियर भया है। और कहियो न कहू बड़की जिज्जी कि ललकी लई जाए कहियो बनाए खाए लेहे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हमहू को तो कहियो न कहू कि लई जाए दखिनही तू बनाए खाए लेहे। बतउबे न भयू दिए के मारा, नहीं दिए के पड़ जाए। और का बड़की जिज्जी, तोरे सथवा आई न हुई खेतवा तो जनबो न करी कि बड़की जिज्जी के मूरी भया है। अरे ललका दखिनहा बहिनी, हमार चलता हुए तब तो कही, एक ठी बुढ़िया भतार काटी है, और तुमका दुइनो जनी के दई दी, तो हमार घरे से निकारी कराई देते। ऊ काहे बड़की जिज्जी? हाँ, हाँ बड़की जिज्जी, काहे के ताई निकारी कराई देती? और तू तो हमरे हियाँ से पलकिया लई लई जात रही हो रोजे। हमार बूढ़ा तो घर से नाई निकार दी हमका। अरे दखिनहा बहिनी, तोहार बूढ़ा ठीक ही है। हमार बुढ़िया, अरे तोहरी जगह हम होइत एक्को दिन दे दे होइत, तो राम दे कहत है हमार घर से निकारी कराई देते, एक दिन में एक्को घंटा न रुके दे, रह दियत घर में। यस यहाँ बड़की जिज्जी तोहार बूढ़ा, दूसरे खाई जाना थी, आपन दिए नाई जनती। हाँ, हाँ बड़की जिज्जी, अबहिन हमहू दे दियत रहे ना बाबू, तो हमहू ना दियब कुछ अपने घरे से। अरे दखिनहा बहिनी, चाहे देहु चाहे ना देहु, काव करी, हमार चलता हुआ तय, तो हम आज दे दी तुमका, लई जा दुइनो जनी बनवा खा, लेकिन हमरे बुढ़िया के चलता है बहिनी, जानी जाए तो हमारे घर में रहा कुत ना हुए। अरे बड़की जिज्जी, का बूढ़ा भतार काटो हियाँ देखती हैं? अकट्ठे ना उचारा, बीचे बीचे उचार के एक एक मूरी दे दिया, एक एक मूठा। हमहू ललकी दखिनही लई जा बनाए के खाई लियब। देखती है बहिनी मायो, इनका दुइनो मिला के एकदम से हमारे घर से निकारी करुवैया है दुइनो मिला। हे बड़की जिज्जी, वही रे ना मंतर फूंका, चाहे दिया चाहे ना दिया, रह दिया। जो तो देहन घर से निकारी हो जाए तो रह दिया, जरूरी ना है ना। हम बाजार से मंगाई लियबे और बनाए खाई लियबे। गुस्सा ना, अब का बताई तुहसे हम। हमरे घरे परी होतू तो जनतू हमार दुखा, केतना हमें कष्ट है, कैसे वही घरे में हम निमहत ही, कैसे रहत ही। अरे ठीक है बड़की जिज्जी, चाहे दिया चाहे न दिया, चला तोहे इतना धनिया के पतिया नोचाई दी, कौनो जरूरी नाय ना, तोहरे मुरिया बिना मरी नाय हम। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, ललका बहिनी ठीकै कहती हैं, तोहरे मुरिया बिना हम मरी नाय ना, चला तोहे धनिया के पतिया नोचाई दी बड़की जिज्जी। उचारी लेब धनियवा, पीसबै चटनिया, खवाई दियबै ना, अपने लहुरा देवरवा का चटाई दियबै ना। उचारी लेब धनियवा, पीसबै चटनिया, खवाई दियबै ना, हाँ, खवाई दियबै ना, अपने लहुरा देवरवा का चटाई दियबै ना, अपने लहुरा देवरवा का चटाई दियबै ना। हाँ, हाँ, लहुरा देवरवा का चटाई दियबै ना। हाँ, हाँ, लहुरा देवरवा का चटाई दियबै ना। भतार काटी नहीं के, का भाई घोड़ियन के नाही ही आनी। अरे बड़की जिज्जी, का बताई मोर मैया तुहसे हम अब। बताउबो न त का करबू भतार काटा, हैं? हंसत यह तू, जले पे नमक छिड़कत यह, बतावा। अरे बड़की जिज्जी, का नमक छिड़कत है? बतावत यह पीस लेब चटनिया, खवाई देबे ना, चटाई देबे ना, वही पे हंसत है। अबहीं तो गुस्सानी रही मार सबके ऊपर आ। अरे ललका बहिनी, यही का हंसत यह दुइनो जनी? हमार देवरवा वैसे हइये है, तो का करी बहिनी? चट्ठा मिठा ज्यादा खात है। निया लई चलत ही बहिनी, पीस के धई देबे। अरे पाँच टमाटर पीसब बड़ा बड़ा, हैं? तो एक्कौ चटनी केहू पाए ना, यस चाट चाट खात बहिनी, केहू के नाय देत है। जब तक कटोरवा के सब चाट न ले जे हमा, चाहे थरिया में दी, चाहे कटोरा में दी, सब चाट ले बहिनी, तबे छोड़त है, एक्कौ केहू के नाय देत है। अरे हमार जिंकुआ बाटे, उहौ रोवे लागत, हमहू लिखाब चटनी, वहू के नाय देते बहिनी, यस हैं, यही से गायन ही गौनैया। अरे बड़की जिज्जी, का बात करती है दादा, चटनी के नौने सुने मुँह में पानी आए जात है दादा। तो खाए न चटनी चाही जी, वो बड़की जिज्जी, वह चटनी के शौकीन रहत है। हाँ, हाँ, ललका बहिनी, हमहू के चटनिया बहुत नीक लागत। आ गरम गरम भात बनाई लिए और पीस के चटनी बढ़िया खाए लिए पेट भर के। सुनत यह बड़की जिज्जी, दखिनाहो का कहती हैं, गरम गरम भाते के साथे चटनी मिल जाए तो पेट भर के खाए लिए। अरे सब सुनत ही हो ललका बहिनी, का करी, मजबूर यही। एक ठी बुढ़िया हमार कंजूस यह है, नहीं दे दी एक एक मूठा दुइनो जनी लई जातू। चाहे चटनी पीस के खातू, चाहे कचौरी उचौरी बनौतू, तो हमार डाल के बनौतू खातू। अरे बड़की जिज्जी याद दिलायो, तबहीं के याद आई। कचौरिया में डाल दिया धनिया, तो गजब महर महर महकात है, बहुत नीक लागत कचौरिया में बड़की जिज्जी। और कचौरिया बिना धनिया के बनाए दिया बड़की जिज्जी, तो यक्कौ नहीं नीक लागत। अरे ललका बहिनी, का करबू, बाजार वाजार से मंगाई लिहू, बनाई लिहू। अरे बड़की जिज्जी, तुमसे मांगत थोड़ो वही बतावत ही। हाँ ललका बहिनी, बाजार से मंगाई लिहू, बड़की जिज्जी से मांगा वांगा ना, देबो करिहे तिनके करे के ना लिया बजे। अरे ललका दखिनाहो बहिनी, जने दिना लगाए जाबे, खेती करबे, सब चीज बोब वोब, तो अपने लाउब तोरे घरे दे जाब।